बिनैया बे, अबे बिनैया। कौन है बे? No, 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 no. सारे कमवा में ना चलबो? आय? कमवा पे? कौन काम? कमवा पे चलबो कि ना चलबो? कौन काम यार, जा यार, कैसे बताओ? यहाँ ठंडी लागत बस, सारे इतनी गर्मी हुआ बा, अबे, काम हम ना करबे, खर्चा कैसे चलेबे? ठंडी लागत है। अबे, कोई तो कमा के यार, मारत काहे हो? हैं? खेत के डारा तार कैसे खइहे पीहे? देखी सारे 500 कलिया कमा के तो आए रहे। देखी तोहार के दारे गड़ खुल्ले घूमा करे थे। सारे 500 ज्यादा होई गए। चलो, 500 बहुत ज्यादा है। अरे यार, 500 बहुत बा भैया हमारे लिए, का करे के बा हमको? हट चूतिया सारे, यहाँ रोज कमात कमात मर जाए थे, एक 500 रुपया ज्यादा होई गए बाटे। 70 वाली पियो, 500 रुपये में सो 5 दिन चले, 5 दिन बाद चाहे जाओ तो सब जाओ यार, सोए दो, पाँच। अबे और सब गदारे का खइहे बे, चल बे, काम करे चले एक बार। गदार के टाइम मोदी जी राशन ना देते यार। और जौन गड़ खुल्ले घूमत है। कपड़ा उपड़ा मिले, अब सरकारी अभियान योजना चले वाली बाटे। अच्छा, उठ, उठ, उठ। अब सारे तोहार मेहरारू रोज संझा सुबेरे रोवत है बैठ के, वो तुम्हें ना दिखाई पड़ी। का मेहरारू के दारा के चक्कर में यार बाजी। गांजा, दारू पी के इधर उधर पड़ा रहा सारे। लतखुआ रह गया, बार बार देखा तो कितना बड़ा बड़ा बना है भाई। अबे यार, पैसवे ना, नौवा का दे दे रहे ना, पी ली वो सार पलट गवा। के मतलब तू काम में ना चलबो? सारे अगर तोहार यही हाल रहा ना, तो तोहार मेहरुआ तुसे कट्टी कैले। टट्टी? टट्टी ना सारे, कट्टी, कट्टी छोड़ के भाग जाए। अच्छा, हम जानी का तो टट्टी। बेवड़ा सारे। टट्टी ना, यार, कौनो और पटिया ले जाए यार। कम सुनाए लाग भाई। कौनो और फंसाए ले जाए, अकेले बैठा रहो फिर यही। कौनो फायदा ना मिले। हाँ। घरे दुआरे सोची थन, शादी ब्याह करवा देन सारे निके, तो घरे दुआरे के ऊपर थोड़ा ध्यान दो, लेकिन तू यारी दोस्ती ना कटाए हो। यार, एक काम करो ना, तोरे दो जने भैया, एक काम करो, काम में अब तोरो सब ना जाओ। चलो, चली यार, मेला देखे सचिन, समझो? चलबो? अबे, मेला देखे टाइम ना आवे भैया, देखो, चले को तो चलो, नहीं हम जाई कमाए, हमारे बड़ा खर्चा बा बोल। अरे यार, कमाए कमाए, कमाए कमाए धई दियो, सब यहीं रखा रह जी, एक दिन चला जाबो। हाँ, तो यहीं बस, सब पिक्चर खत्म। हमारे पास बहुत खर्चा बा, हम भैया चली थे, अगर चले को तेरे सबका तो बताओ। अबे यार, कमाए कमाए काव करबो भैया, ले जाए, ले जाए, मेहरारू के दे देत, मेहरारू सब लाल लिपस्टिक में उड़ाए देत बा, कोनो मतलब बा? अरे, थोड़ा खाए पी लियो, जौन रखे रहबो रहे, यही सब परा रही जी, सब छुअल चाल के चला जाबो। चलबो भैया, मैं तो कि ना यार। तोरे सबके बात हमें समझ में ना आता भैया, हम चली थन। ए, जाओ भैया, जाओ, मेहरारू के थामो, जाओ। लइया, लइया, कमा, कमा दिए हो यार। चलबो भैया तू, सचिन? मेलवा चलब, लेकिन गड़िया तोहार रहे। गड़िया हमार रहे? हाँ। हमार गड़िया यार, चाचा मांग के लेके गए ना। कहन के हमारे दुलैया के चाची के दवाई। आपन वाली ले लो यार, जोन मिली सदी हम तो है। बे यार, जानबे करत तू हमरे मेहरारू का। हम कहाँ जानी तोरे मेहरारू का? बतायो जोन हम जानबे तोरे मेहरारू का। अरे वो बात ना, मतलब हैंडल नहीं छोड़ दे तो गाड़ी दे। कहा था हमरे घर के गाड़ी हमार बाबू दे, हम ऐसे थोड़ो चलाओ। अरे तो यार उनके ताए दे हैं कि तोरे ताए दे उनके बाबू? अब उनका के समझाओ यार। अच्छा तू आपन ले लो, तोहरा लिख। हाँ भैया, चाचा लेके गए यार, आपन ले लो, चलो चली। यार, तेल हम डलाए देबे यार। तेल हम डलाए देबे, वही तो कही तन। 25 रुपया के डलाए देबे। रहा देब, हम ना जाबो। अच्छा चलो, तोरे मैडम से बात करी, चलो। मैडम वैडम से बात और ना करो। चलबो भैया यार, दरअसल समझन ना आए हो, सड़वैनियो हमारा आए बाटे ना। अच्छा ये बताओ, तार सड़वैनिया कैसे है? अरे कैस बा, कैस यार, चलबो तब तो देखबो कैस बाटे। अरे कि यहीं देख लेबो? मस्त के बा कि ना? अब भैया हम का होता है, तोहार पसंद मस्त बा कि ना, हमें तो ख्याल से मस्त है बा, चलबो तो देखबे करबो। अच्छा ये बताओ। रहाई दो यार, अब हम तो लाइन न जाब। अब यार रहाई दो भैया, ए, अब हम तो लाइन न जाब, रहाई दो यार। अच्छा भैया, ले चल भैया, ले चल, तू टेंशन ना लियो, पूरा खर्चा हमार, गाड़ी बैठा के ले चलब, तेलो डलोबे, झलवो झुलोबे, चाट चाउमीन सब कुछ तुम्हें खोबे, तोरे सड़वैनी खोबे। सारे मान लियो तो हम मेहरुआ अगर जान गए ना कि ये दोनों जने करे सड़वैनी का, इनके फलाने के सड़वैनी के गए हुआ मेला देखा ना, तो फिर दोनों जने के भद्रा उतर जे का जान जाओ। घंटा ये सब होई जे, कैसे जान जे? जब हमरे तोरे बीच में मत रहे तो कैसे जान जे? अरे मान लियो केहू दिया के लिए बता दे लाग भैया, आजकल जमाना ना है सही चल रहा है। जमाना तो और बात सही भाई, सब गुप्त बात रखा जी ना। चलो। पता नहीं, तू मजा मारे, वो मजा मारे, बात खत्म। जा लेके आओ, लेकिन अपाची से चलबे। हम ओसे ना चलबे स्प्लेंडर स्प्लेंडर से, हम बताए जौन बियाह में नौकी मिली बा, वही लेके आयो। ठीक बा? डरा सारे नहीं के, डराबो? ठीक बा यार, हम डराई थे। तो जा लेके आवा, अपाची चलबे। अपाची से तो ले चलो, अपाची से बैठाउब आगे, तू टेंशन काहे? कब चलबो? अब बस चलब यहाँ से, नहावा धोवा जाए। जाओ नहा धोआ के आओ यार। बढ़िया चश्मा लगाओ जी। ओ ले आओ परफ्यूम। परफ्यूम का हो? जौन बियाह में परफ्यूम मार के गए रहो, वही परफ्यूम ले आओ यार। अबे, क्या परफ्यूम ना बोलते। हाँ। अरे जौन सेंट। सेंट। परफ्यूम। हाँ। जौन खुशबू ऐसे। हाँ यार, लगा लो, ऐसे सब मनई सूंघे लागे, महके लागे, चाहे इतना गंधात रहो। गंधात? तू सारे नलिया में पकड़ के निकाल रहा, मार दिया ऐसे ना। अरे यार, सुबेरे सुबेरवा गेरन कुकुर मरा रहा, वही गेरन फेंके, नहाए ना, मार नहावा, नहाए का तो ठंडी बहुत तेज लागत बा हमरे। एक मारा परफ्यूम ले, वही मार के तो चलबे। जवन जवन खुशबू दिया था ना, हाँ। जवन जवन खुशबू हम तुम्हें बता ना सकते। वही वाला परफ्यूम लेके आओ यार, सेंट, सेंट, सेंट। हाँ, ठीक बा? लेकिन हम काहे सेंट वो लोगे यार? हाँ। ओका तू लेबो ना। भैया, वही ले आयो अपने वाला, हम अब जो तो है तो खरीद न दे मिलो यार, ना। मेहररुआ हमार दे ना, वो बियाह के सब सामान बहुत जगह के धरे बा। चुप्पे चुराए लाओ। बक्सा खोल दे तो वहीं बंद कर दे हमें वो। चुप्पे चुराए लाओ, बतायो ना। जाओ। यार, वो बक्सा में रखे बा, बड़के बक्सा में, छोटकी पेटी में का में रखे बा। मेहरारू हुए ना तो हमरे खानी मेहरारू है, जैसे हमार मेहरारू बा, एकदम डांट दीन ना, कह दिया बैठी रहे तो बैठी रही हैं, अगर कह दिया हिलियो ना, हिल नहीं सकती, चाहे जौन आ जाए, ब्रह्मो आ जाए, तब्बो ना हिले। हाँ, सारे जैसे हम जनबे ना करी तो इतने रतिया में खूब गरियात रही, बेलना बेलना अद्धा अद्धा मारे रही। बेलना बेलना हम मारते नोका, क्यों हमें मारते रही? भागत भागत आए हमरे बगलिया लुकान रहे ससुर, घर पड़ोसी के हमरे। अच्छा, तू जान गयो यार, क्यों लेकिन बतायो ना यार। मैं सिखाओ तो तू। तू जान गयो का? देख, कहाँ देखे हो तू? तू बड़का गुंडा बना तो, तू जौन करत हो। यार, गुंडा कौन बात बाटे, लेकिन सारे जब छोट के रहे हो ना, तो चड्ढी में मूत मूत सोत रहे हो, वो सब पता बा हमें। अरे, तू वो सब बीमारी, वो सब बीमारी जब लाग रही तो लाग रही, तब दवाई करन ठीक है, समझो? मेलवा चलबो कि ना है? फोन आवत बा बार बार। चलबे मेलवा। चलो फिर जाओ, लेके आओ सामान वामान, परफ्यूम। पहले भैया हम नहाब, कुर्ता पजामा शेरवानी पहनब। हाँ। चश्मा लगौबे तब फिर चलबे। अरे शेरवानी यार, मेल में केहू पहन के चलत है? अब तोर सढ़ुआइनी आए, कैसे पटियाउब ओका? अरे सारे शेरवानी पहन के चलबो, तुरंते जान जाए कि इनके शादी भई बाटे। वो तुरंते ना जाने, वो जाने हमार शादी तो होए वाली बा, होए वाली। होए वाली बा शादी, क्यों जान जाए शेरवानी पहन के आए शादी ब्याह के। वो तुरंत जैसे हम देखे, बार बार ऐसे कह के झरे चश्मा लगाए रहा, हाँ। शेरवानी यूं अंगोछा ओढ़े रहा, तुरंत जाने बस मोर शादी होए वाली बा अब। हाँ। कोनो दिक्कत ना है ना। शादी। वही लागे तुरंत करवा दियो, मंदिर उंदिर देख के हो जाए काम। अब जौन घरा मेहररुआ बा? का, उनका बहरे रखब। सारे दू दू मेहरारू रखबो? तो उससे का हुआ था यार, चलो। यही लेबरई करबो, 300 रुपया कमाबो, 150 का देबो, 150 का देबो। हमका सारे देश के बेवड़ा सेवड़ा बनावत हो, हैं? साले कुछ समय मालिक बनावला, मालिक। 300 रुपया में तू पूरे दुनिया के संभाल लेबो का? तीन दो देखे जाओ, कुछ समय बतिया मालिक बनावला, मालिक। मालिक का सारे गदहरा हो जाबो, बाप गदहरा हो जाबो, बाप बन जाबो कि मालिक बन जाबो? मजाक लागत है? हाँ। जूता चप्पल के दुकान के मालिक बनी थे। अच्छा, मोची बनबो। ये। मोची। तो? तू हुआँ लागत बा मोची बन के बड़का ऊ बन जाबो लड़ऊ। जैसे लागत बा हलवा रबो, आओ, पेड़ पर आवा। 5 रुपया कीली। 5 रुपया कीली, अच्छा, कहूँ गए सीखे? एक बार तू खुद सोचो, एक कीली मारो, 5 रुपया मिला तो पाँच कीली मार दो, फिर पढ़े लिखे हो कि वैसे तुम्हें मिल जाए नौकरी मोची वाली? अम्मा टॉप करे हैं, टॉप। अमेरिका से पढ़ाई करे। बड़े बड़े जौन पढ़े लिखे हैं, सब सारे ये सब काम ना के पोते जातिन वहाँ कचड़ा उठावे, तू बड़का आए हो, मोची के डिग्री ले ले इतना जल्दी। हगे गान नहीं ली, लेक भी अलवाई नहीं हाथ बा तोहरो। जाओ घरे जाओ, हटो, जाओ तैयार हो के मेला चली। चलो फिर चलो। उठबो, जाओ, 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 जाओ। जुगड़वा करवा दो हमार। चलबो, अब हियाँ तो सारे हम चला जाओ, फिर सो जाबो। अरे यार, हम तो जाए के मुँह धोरी। हाँ, दिमाग लगा बैठा हूँ।